अउते होइहैं जिम पइ के, अबे अउते तुरंत ब्लैक टी माँगिहैं, और नाई माजा धोआ रही, नाई बनाए के दियब तो खामखा गुस्सा होइहैं। इसे ला हाली से माज के एतना बर्तनवा हटाए दियाई। चूल्हा के बर्तनवा अइसन रहत है कि फटाफट मजाई नाई पावत है, करिया करिया एकदम कहित है कि भुअट जात है, तो जौधी की मुअरन बालू मीटी से ना रगड़ रगड़ छराओ तो छुटबे नाई करत है। केतना जांगर लगाओ तो नाई छुटत है, जौधी रगड़ो ना कौनो चीज लइके। ऐसे के केतना नीक रहत है जानो, फटाफट माज लिया सर्फ साबुन लइके, फटाफट चिक्कन होइ जात है। लेकिन चूल्हा के नाई जनता दादा, चूल्ही के जे बर्तन माजत होई भैया कमेंट कइके जरूर बताई बहिनी। हमहू तो जानी कि आखिर के के चूल्ही के बर्तन माजत है ई जमाने में, हम तो माजी था, का करी, गरीबी बहुत बेकार चीज होत है। अब देखा नैहर में तो मस्त ही, देखो ससुर में का हाल होत है। देखा चूल्ही के बर्तन माजे के मिलत है कि गैस का, अब तो भगवाने जानत है। अरे बहिनी, तै फिर माजे बैठ गए? उठ, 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 ओ तक नाई माजे खाए। ए भैया, हम नाई माजब तो आखिर के माजी, आ? काहे रे बहिनिया, बाटी नाई तोर भौजैया, वह आखिर कौने दिन रात करती ही, आ? उन्हें नाई माजे धोए चाही, तही एक ठू घर का हुंडी भारा उठाए है। उठ, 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 तोका माजे जरूरत नाई है। अब वह माजी, समझे कि नाई? त कहाँ बाटी, देखात नाई। ये बाप, ये बाप, ई तो भौजी पीछे में खड़ी होई के सुनत ही, अब तो भैया के एक न छोड़िहैं। बाटी हम, ये पछवे तोहरे खड़ी, तनी अखिया चिदुअर के देखबा तबे देखाब। वैसे देखाब नाई तोहरे, काहे कि आन्हर पहिला से है तू। आई गयू, आई गयू, तुम्हारे घर का काम बूता नाई देखात है, आ? ये तुम्हारे बहिन मरे करे धरे है और तोहरे कौनो चीज के सूझत नाई बा कि ला हमहू कुछ काम बूते कइले घर के, आ? ई मेर का तू मेहरारू हो, कौन मेर का मेहरारू हो तू? और कहाँ गए रही हो? कहाँ गए रही हो? गए रहन जिम करे। एनी प्रॉब्लम? देहातियो, अपना तो देहाती है यह है, और साथ में हमहू सोचत हो कि देहाती बन जाई, लेकिन ऊ ना हो सकत है। काम खास हमार तोहार जोड़ी भीग है, भगवान का कौने पन्ना में तोहार हमरे साथे किस्मत जोड़ दीन, हम नाई जान पाइत है। और हम कहित है हम ठहरन शहरी, तू ठहरो देहाती, तुहाँ कुल के बारे में का पता चले? तो सुन लियो, बताई देत है, हम जिम गए रहन करे जिम, जैसे ना कि हम चली ना तो हम लक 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 चमकी, सब लोग हमही के देखे, हमरे चेहरा पे ग्लो करे ग्लो। हम चम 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 चलहवा चमकी, इसे हम रोज एक्सरसाइज करे जाई थे जिम, समझाओ कि और डिटेल से समझाई? जा, हम नाई तोरे किस्मतिया में, तू कान कहाँ से हमरे किस्मतिया में लिखी रही दादा। का जानी कौन भगवान पन्ना पलटे का भुलाई गए रहीन, हमारे तोहरे साथे उल्टे दिहिन, है नहीं का? जौन ना तू घर देखो, ना दुआर देखो, ना घर गृहस्थी देखो, ना लड़कन देखो, ना बच्चन, ना घर के काम बूत, सिर्फ इहे कुल देखा ले तू, एक्सरसाइज बस एक्सरसाइज, या जिम सिम, और कुछ तोहरे देखात बाटे, कुछ नहीं। अरे ये हमार बहिन ना होती ना तो कही तब कि मुँह में जूठ ना लागत, जूठ। नहीं खाए बिना मर जाती। हाँ, अरे पाए हो सीधी साधी ना, तहिना ते टारत गारत रहायु। अरे सोचत हो कि हथवे में कुल चीज पाए जाता है, अपन आजाद होई के घूमत टारत है। पाए होती खाए नंद ना, तब समझ में आई जात तोहरे। हाँ, औकात तोहर दिखा दिया, औकात। उ त हमहू जानी था स्वामी जी कि हमार कौनो औकात नाई है। काहे से तोहार औकात बराबर हमार औकात, तो जैसे तोहार औकात नाई है तैसे हमारा औकात नाई है। हाँ, का जानी कहाँ से हमार डैडी लाए के तोहरे पल्ले बांधे दीन हम्मे, नहीं हम ठहरन रजवाड़ा घर के और तू ठहरो गरीब ब्लडी देहाती। का बोले रे? का बोले? ए भैया, भैया हो, जाए देव ना, भैया। ए बहिनिया, ते चुप रह, ते ना बोल। आज इन्हें हमें बताई लिए दे, आज इन्हें हम इनका अकल ठिकाने पर लाई दिए दे। बहुत हो गया, बहुत बर्दाश्त करी था। दूर देखत देखत तंग आई गए हैं। एक माने ये मरे जा रहे करे, हाँ? इनका कुछ ना जिम्मेदारी फर्ज बनत बाटे, हाँ? ये भौजाई हो केहू का, ये केहू मेहरारू हो, ये केहू के महतारी हो, लागत है, जैसा लागत है कि 16 साल का लवंडी, लवंडी लागत ही। पहरावा देख लियो, माने रहन सहन तौर तरीका माहौल के साथे, माहौल के हिसाब से ढल जात है। इनका देखा, देखा इनका पहनावा, सास ससुर नाहीं त का है, उघारे घूमी है, लागत ही फलाने मेहरारू है। हमरे ऊपर ना पीठ पीछे सब थूकत है, थूकत कि कौन मियाँ के मेहरारू पाई गई। हाँ, हमार तो किस्मत खराब रहा कि जौन तोरे साथ हमार बियाह होई गए, जौन तनी भर थोड़ा सा जिम्मेदारी नहीं सोचती हूँ, केहू के बारे में नहीं सोचती हूँ। यहाँ तक कि अब कौनो चीज का रुआ कछुआ के नहीं लगाई था, हमें जान वही का आज नतीजा भुगती था। बढ़ावा दे दिहन ना, मनबढ़ कह दिहन तुम्हें मनबढ़, वही नाते ना मनबढ़ होई के आज हमारे मूड़ी मूतत ही खड़ी होई का। ओह, एक्सक्यूज मी स्वामी, सुसु करने के लिए ना ऑलरेडी घर में टॉयलेट है, हमें आपकी सर की जरूरत नहीं है, कृपया करके साइड हो जाइए। ओ ननद रानी, ये बताइए कि ब्लैक टी बना है कि नहीं? हाँ भौजी, ब्लैक टी, बस ये बर्तनवा मजते तुरंते जात रहेन हम ब्लैक टी आपके बनावे, बस माज के तुरंत हम आपके कमरा में पहुँचाई जाइत है। हाँ, तो जो करना है फटाफट करके और हमारे कमरे में ब्लैक टी लेकर आओ। और हाँ, कल से बर्तन वर्तन का बहाना नहीं चलना चाहिए, ठीक है? फटाक से माज के उसके बाद में ब्लैक टी बना के हमारे कमरे में पहुंचाओ, हमें आवाज लगाने की जरूरत ना पड़े। ठीक है भौजी, जाओ, हम तुरंत लइके आइत है, जाओ। पता नहीं कहाँ से मैं इन फुच्चनियों के बीच में फंस गई बाप। ये सब मेरे पापा की वजह से हुआ। मैं बोल रही थी मुझे गांव में शादी नहीं करना, नहीं करना, लेकिन ना वो मेरा घमंड तोड़ना चाहते थे। लेकिन उनको क्या पता है, चाहे गांव में करते, चाहे देहात में करते, चाहे गरीब कियाँ करते, चाहे अमीर कियाँ करते, मेरा ये घमंड कभी नहीं टूटता, कभी भी नहीं। ए बहिनिया, हमें माफ कर दे, हम तोरे लिए कुछ भी नाहीं कर पाइत है। तोका इतना दुख सहे के पड़त, इतना सारा घर के काम काज, कुल जिम्मेदारी उठावे के पड़त है। सही में बहिनिया, हम बहुत परेशान हैं। हम कितना एका समझाई, बोली, डांटी, बस ये हाथ भर हम नाहीं उठाइत है, नाहीं वो हमार उठ जात, लेकिन हम का करी, मजबूर हैं, दो ठो लड़कन के वजह से मजबूर हैं बिटिया। हम का करी, बहुत परेशान हैं। अरे भैया, कौनो बात नाहीं है, आखिर जहाँ रही इंसान तहें करी खाई रही। हमें तो और अच्छा लागत है घर के काम काज करना, सहेजना, अपन घर देखना, घर गृहस्थी देखना, सब कुछ हमें पसंद है भैया, आप टेंशन ना ली। और अच्छा ना हमार हाथ बढ़त है, हम और करीत है तो हमें खुशी मिलत है, कौनो हमें दुख तकलीफ नाहीं मिलत है भैया। आप बिल्कुल टेंशन फ्री रहो, हमें अच्छा लागत है घर का काम काज करना, जाने हो, आखिर हम अपन ही लिए तो करीत है, अपनों के लिए करीत है, दूसरे के लिए, गैर के लिए थोड़ी करीत है। तीसरा के यहाँ जाके बर्तन थोड़ी माजित है, अपने ही के यहाँ माजित है, अपने परिवार कत्ती करी धरित है। तू काहे परेशान होत भैया, हम ठीक हैं, मत टेंशन ना लिया। अरे नाहीं बहिनी, ऐसा कैसा ना टेंशन लिया, हम नाहीं लिया तो आखिर के लाई? बाप महतारी थोड़ी बैठा है इनकी जौन टेंशन ली है। हाँ, भौजाई ऐसन बाटी, भाई बेचारा का करे, वैसे भी 25 साल का होइ गए हो। अब तोहार हम कहूँ देख के नीक जगह ही अच्छा रिश्ता देख के बियाह तोहार कइ देइत है, जाओ अपने घरे ससुरे करो खाओ, अपन अच्छे से रहो। हाँ, अच्छे नीक घराने में लड़का देख के बढ़िया से तोहार झट से बियाह शादी कइ के तुम्हारा ससुरे भेज देइत है। हम जिंदगी भर ऐसे थोक नौकर नाहीं बनत तुम्हें देख सकी था। वैसा भी एक बार हमार बहिनी घर से चली जाई ना, तो झक मार के मैं करिया धरिया नाहीं, मन भूखा सुतिहैं ना अपने लड़कन बच्चन का भूखा सुतइहैं। का करे है, तब तो सुधरिहैं, तब तो सुधरे ही परी। आज हमरे बहिन का आसान पाए ही, जने मर्जी जवन करावत ही, धरावत ही, एकदम नौकरानी के बिस्तर बनाए है ना। देखी बा, फिर जब ई नौकरनिया नाहीं रही तब ये घर कमवा करी। ए बहिन, हम तोहार जल्द से जल्द देख के अच्छे घर में तोहार रिश्ता हम तय कर दीत है और अपन तोहार शादी ब्याह कर दीत है। तू जा अपने घरे दुआरे, अपन अच्छे से बहिनी रहो और खुश रहो, ठीक है? भैया, काहे आप परेशान होत है? इतना जल्दी हमें ससुरे भेजे के काहे ठान लिया है? बहिन, अब जौन हम करब, जौन तोहार भाई करी, बस ये जानो, ओमे तोहार भलाई है और साथ में हमरहू सबके भलाई है। हाँ, हम जिंदगी भर ऐसे तुम्हें नौकरानी बन के नाहीं जिंदगी काटत देख सकी था, समझियो? ठीक है भैया, जैसन तू ठीक समझाओ। अरे हमार भैया, अरे हमार बिरना। अरे हमार बहिनी हो। ओहो, इतना रोने धोने का क्या जरूरत है? जैसा लग रहा है कि ससुराल नहीं, विदेश जा रही है तुम्हारी बहन। हाँ, इसे 4-5 किलोमीटर दूर तो जा रही है। हाँ, इतना काहे पकड़ के भेंट रहे हैं? लंदन नहीं जा रही है, ससुराल जा रही है, ससुराल। भले से हमार बहिन विदेश नाहीं ससुराल जात ही, लेकिन हमेशा हमेशा के लिए तो जात ही। अरे कबो कभार आई, हमेशा तो आई नाहीं कि खुद खुद हमार बहिनी नैहरवा में चली आई। हमार बहिन का गोड़ निकलत है, परग निकलत है, घर से दूर जात ही तो हमरे रोवाई नाहीं छूटी है। उहे तो कतनो हमार बहिन हुए, समझियो। हम नाहीं रोई तो के रोई? हमार बाप महतारी बैठा है, जो हमार बहिन का पकड़ के रोई है, हाँ? आज हम महतारी बाप के धरे कर भाई है, तो ये रोई, तू नाहीं रोईबू, तू तो का फर्क पड़त है, चाहे हमार बहिन रहे, चाहे जाए, चाहे ओकरे साथे कुछ भी हुए। आज तक हमार बहिन रही, नौकरानी बनाए के हमरे बहिन का राखियो, कबो का खुश में नाहीं रखियो, कबो का सिखाए समझाए नाहीं, कबो भौजाई से व्यवहार नाहीं करियो। हमेशा ओका तरपासी नौकरानी समझियो, तो का आज हम अपने बहिनिया का जब विदा होती तो का पकड़ के भेंटबो ना करी, रोइबो ना करी अपने बहिनिया कती? तू हबो निर्दयी, पर हमरे अंदर दिल बाटे। हम अपने बहिन से बहुत प्यार करी था। हम अपने बहिन के लिए कुछ भी करे पड़ी तो हम करब। हमें ना रोकियो, समझियो कि नाहीं? तू कुल देख सकत हू, लेकिन हम नाहीं देख सकी था। हम अपने बहिन के दुख में बिल्कुल नाहीं देख सकी था, बिल्कुल नाहीं। ए बहिन, जा बहिन, तू जहाँ रहो तहाँ खुश में रहो। हमार आशीर्वाद, अपने महतारी बाप का आशीर्वाद सदैव तोहरे साथ रही, सदैव तोहरे साथ रही। देखा थी लुटावन के अम्मा, भैवा केतना मोहात है बहिनिया का, फूट फूट के रोवत है विदा होत ही तो। अब भौजैया देखा, तनी बकरे चेहरा सिकन जनाई है। हाँ, भौजाई महतारी समान हुआ थी, जहाँ भौजाई का लिपट के रोवे, तहाँ भाई लिपट के रोवत है। जानो, महतारी बाप भौजाई सबके फर्ज भाई निभावत है, लेकिन ऐसन भौजाई भगवान केहू का ना दिए दादा। एकदम मूर्ति बन के खड़ी है, तनको एकरे अंदर इंसानियत, हैवानियत एकदम कूट कूट के भरा बाटे। तनी भर नाई बुद्धि विचार है कि ला तनी हमहूँ लिपट कर रोइ ली। आहि रे मोरे मैया भगवान, सब दुश्मने क अइसन भौजाई ना दिए। बात तो सही कहा थी सूरज के अम्मा, जस हमरे गीता बिटिया का भौजाई मिली जानो केहू के ना मिले। काहे से कि महतरियो नाई बा, बपो नाई, भाई बेचारा जौन है तौन है। कैसे अपन बियाह शादी कइ दीस, निपकाए दी, जा अपने घरे दुआरे करे खाए, ना ऐसा भौजाइन के साथे तो कबो ना गुजारा लागी, कबो ना। अरे बाप रे बाप, इतनी सुंदर खूबसूरत मेहरारू तो हम कबो अपने जिंदगी में नाई देखे रहन। अम्मा हमार दादा दोनों जने तय तो कइ दीन ना बियाह, ना हम लड़की के नाई देखे रहन। हाँ, लड़की के भौजाई कहाँ हम देख लिया। अब अम्मा और बाबूजी के भरोसे हम ई बियाह कइ लिहन, लेकिन हमरे मेहररुआ से सुन्नर हमरे मेहररुआ भौजैया बाटी। हाँ, तो हमार महतारी बाप कहत रही कि तोहार मेहरारू बहुत सुंदर ही, लेकिन यहाँ आए के बाद हमें पता चलत है कि वहू से सुंदर मेहरारू ये दुनिया में है। ये देखो, दूर नाई, ये हमार समनवे खड़ी बाटी, हमरे मेहररुआ के भौजैया, यानी कि हमार सरहजिया। कितनी सुंदर है, मन तो हमार यहाँ से जाब कहते नाई है कि हम यहाँ से चला जाई विदा कइ के। ये मना काला बैठा ली अपने आँखी के समनवा, अंधे निहारी, इतनी सुंदर गजब कहीं। नीचे से ऊपर तक एकदम हूर लागत है, हूर, एकदम खूबसूरत परी देखात है। बाप रे बाप, लगबे नाई करत है दू दू बच्चन के माँ है। सही में, काश हमें ये पहिले मिले होती ना तो यनही से हम बियाह करते, इतनी गजब के हैं, ये हमरे लायक हैं और हम इनके लायक। का जानी कहाँ से ई भाई और बहिन बीच में अड़ंगा पड़ गइन। हाँ भगवान, कहाँ कौन मेर के किस्मत बना दी नहीं, हमें इन्हें किस्मत में लिखे होतिन तो का पूछे के रहा, माँ जानो पाँचों उंगलियां घी में घी में रहत। अरे दादा हो, बड़ी सुंदर है, बड़ी सुंदर। का माल लागत ही, एकदम गजब का पीस है, गजब का। हम तो कहत है ऐसे अंधे निहारा करी, और ये हमें ताका करे टुकुर टुकुर। पता ही रे दादा। हे जीजा, जीजा हो। हाँ, हाँ, सार बाबू, बोलो। हे जीजा, ये कहित है कि हमरे बहिन के ध्यान रख्यो, इनके ख्याल रख्यो, कौनो हमरे बहिन के दुख तकलीफ ना हुए दियो जीजा। हम अपने बहिन के हाथ तोहरे हाथ में सौंपित है। हाँ, से जिंदगी का मालिक, जिंदगी का ठीका तोहरे हाथ में दियाइत है। हमरे बहिन के खुश रखे, हमार बहिन बहुत दुख से गुजरी। एक तो महतारी बाप नाई है, एक तो अकेल ये एकर भाई है, और केहू आगे पीछे भी नाई है। तो जीजा हो, हमार बात दिमाग में बैठा लियो कि हमरे बहिन के कबो दुख ना पहुँचायो, हमेशा का खुश रख्यो, कौनो प्रकार के परेशानी ना हुए दियो। जीजा हो, ये आपसे हमार विनती है कि हमार बहिन तोहरे पास जात ही तो एका दुनिया के हर खुशी दियो, हमेशा एका खुश रख्यो। अरे सार बाबू, तू परेशान ना हो, तोहार बहिन के जिम्मेदारी हमार है। तोहार बहिन हमरे पास एकदम खुश रही, सही सलामत रही, कौनो दुख परेशानी, कौनो कष्ट ना हुए देबै। तू टेंशन बिल्कुल ना लियो, ठीक है? बस आराम से रहो, तोहार बहिन हमरे साथे आराम से रही। हाँ, बिल्कुल टेंशन फिकर ना लियो। ठीक है जीजा, जब इतना बोल दियो तो हमें यकीन होइ गए, मेरा जियरा में तसल्ली होइ गई कि हमार बहिन आपके पास खुश रही, खुश रही। हे रामू भैया, विदाई के वक्त होइ गए, कौने पहर विदाई कराइबो? ऐसे रोते धोते रहबो तो कुटाइन होइ जाई भैया हो, विदाई कराओ नहीं, बहुत देर होइ जाई। हाँ, हाँ काकी, विदाई के वक्त तो होइ गा है। जाओ बहिन, जाओ अपने घरे जाओ, अपने घरे अच्छे से खुश रहो बहिन, सबका देखभाल करियो, सबका मानी मोहाई, सबका इज्जत भाव करियो, छोट बड़ा का लिहाज करियो, हो भाई का नाम रोशन करियो। जाओ बहिन, जाओ, कबो शिकायत का मौका ना दियो। जाओ, जाओ अपने घरे जाओ। भैया, आप टेंशन ना लियो बिल्कुल, हम कबो शिकायत का मौका ना दिए देबै। हमेशा हम तोहर सर के ताज बन के रहब, वही पगड़ी कबो ना झुकाए दियब, कबो तोहर नाक ना कटे देब भैया, कबो ना। अरे हमार बहिनी हो। अरे हमार भैया हो। दूसरे दिन। का बताई भैया बाबू लोग कि वनकर नजरिया हमरे दिमागवा में गनगन गनगन नाचत है। कहित है इतना हमार मलकिन हमें नाई भाइन जितना हमें हमरे मलकिन के भौजाई भाई गई। हमें वह बहुत सुंदर लागत ही, बहुत सुंदर। मन यह कहत है कि कहाँ पाई वन्हे देख लिया ई। कान काहे मन तड़पत है वन्हे कत्ती, झनकत है सही में। कान काहे ने यक्के नजर में हम इतना कहित है कि मन के हमरे भाई गई कि भुलाए के नामे नाई लियत है। बहुत याद आवत है ना, मैं बहुत याद। ए दुलहिन, बहुत नीक सब्जी बनाई हो आलू गोभी मटर डाल के। सही में एकदम मन के भाई गए, बहुत नीक लागत है दुलहिन, बहुत नीक। इतना नरम भात बनाई, मार बिटिया ठू भात बनावत ही जैसे करिया करिया लकड़ी, खाई नहीं, कूची नहीं पाई, तो ऊपर से पेट में जाए पचबो ना करत। धीरे धीरे अब तू आई गई ना, का सिखाई दियो कैसे का हुआ है, कैसे का बनत है। लेकिन दुलहिन माने के पड़ी, पहली रसोई है लेकिन बहुत अच्छा खाना बनाई हो, बहुत स्वाद बाटा, बहुत नीक लागत है। अब तो दुई कौर और ज्यादा खाई जाई। ठीक बा सासू अम्मा, अब हम आए गए ना, बहिनी के सब कुछ सिखाई देब, आप टेंशन ना लियो। हाँ, दुलहिन, अब तोहरे आए तो हमरे कुल टेंशन में दूर होई गए। हाँ, अच्छा ई बताओ कि अपने भाई भौजाई से बात किहू कि नाई किहू? थोड़ा ले लो फोन करके हाल चाल कि सब ठीक हैं कि नाई हैं? हाँ? नाहीं सासू अम्मा, अभी तो नाहीं लिए ही, लेकिन अब हम फोन कइ ली था भैया के लगे, हाल चाल लइ ली था। अरे फोन करे के का जरूरत है ना, वो चलो लिया ले चली, वही हाल चाल लइ लिहू, पूछ जाँच लिहू तो करने। चला आवा जाई, चलो तैयार हो जाओ, तैयार तो है, चलो ना हो घुमाई लाई। ए बाबू, लेकिन कल्हियाँ बतहिया आए बा बिदा होई का, आज घुमावे लइ जात है? सही जी अम्मा, कौनो गलत नाई कहती, सही कहती। अभी हम कल्हियाँ आए हैं, कम से कम 2-3 महीना बीत जाए तो वही लागे जाई, नहीं घरा वाले कुछ नाई कहिहैं, लेकिन आजू बाजू में सब का सोची कि देखो कल्हियाँ बिदा भई और आज फिर चली आई नैहरे, तो उचित नाई है। जौन अनुचित हुए तो नाई करे के चाही। हम फोन है ना, ओसे हाल चाल लइ लेत है जी, आप टेंशन ना लियो, हमार बिल्कुल फिकर ना करो, हम ठीक है। और हम फोन करके अपने भाई और भौजाई सबके हाल चाल लइ लेत है कि ठीक है कि नाई है, ठीक है? आप बिल्कुल परेशान ना हो, सब बढ़िया ही होई। ठीक है, जब आपके यह मर्जी है तो ठीक है मलकिन, कौनो बात नाई है। और सोचे रहन, ये बचनिया मलकिन, जब ऐसे अपने सरहजिया का दिया हुआ के लिए, अब थोड़ा नैन मटक्का लड़ाई लिया, अब थोड़ा बातचीत कर लिया भाई, थोड़ा उन्हें निहार उहार लिया भाई। हो देखो, मारी कुल पलान पे पनिया फेर दिही, नाई जइहे तो नाई सही, लेकिन अब जिमा तो जात है ना, सुने हन कि मैं जिम जाता है, अपन खूबसूरती के बड़ा ख्याल रखत है। वैसे दिखाते हैं ऊपर से नीचे तक हूर एकदम, तो देखी था कि कौन जिम में वो जात ही ना हुए, वहीं पकड़ी इन्हें रास्ता में। हाँ, बात और है, जब हम देखब नाई ना, तो देख हमार मन डीरा कहूँ लागी नाई। जब भी कन्ना हम अपनाए नाई लेब ना, तो देख हमरे सुकून नाई पहुँची। वो तो सिर्फ हमरे ही लिए बनी ही। कही तो है कि हमें बहुत पसंद है, बहुत पसंद है, कही तो हमरे वहाँ दिल में बस गई ही, दिल में। ये हमारे जाने मन, हमारे करेजा। आई तो भाई, आई हम तो मिला है। बाबूजी, और कुछ ले लिया जाए? ये नाई दुल्हन, ये नाई खाए पाई था, और का ले लिया? ये खा ले बुढ़ऊ, खा ले, पतोहिया खाते हुए दो चार कौर और खा ले बेसी। हाँ, अब तो हमार पतोह आइ गई, मियर मियर बनाई के दे, हमरे सब आराम से खावा जाई। अब तो हमरे सब मोटाई के लाल गाजर हो जावा जाई, लाल गाजर। हाँ सासू अम्मा, उ तो है ही है, आप लोग के हम बहुत सेवा पानी करब, कहब नाई, कह के देखाई सासू अम्मा, काहे से हमरे महतारी बाप नाई हैं, हम जिंदगी भर अपने महतारी बाप कत्ती तरसी हैं। जौन महतारी बाप के कमी रहा हमार भाई पूर करत रहिन, लेकिन आज हमार सच में महतारी बाप आइ गइन, तो हम उनका देखभाल सेवा पानी काहे नाई करब सासू अम्मा? हम आखिरी दम तक तोहरे लोग के साथ सेवा पानी करब और देखभाल करब और तोहरे सबके साथ न छोड़ब। दुल्हन में कुछ चाहबे करी, जुग जुग जियो दुल्हन, जुग जुग जियो। ये रास्ता हुए जिम जाए वाला, कहाँ रह गई जौन अभी तक दिखाई नाई पड़ी? अरे नंदोई जी, आप यहाँ क्या कर रहे हैं? पहचान गवा गए? हम आपे का इंतजार करत रहेन, आपे का। मेरा इंतजार? वो क्यों मेरा इंतजार कर रहे थे भाई? हम नहीं जान पा रहे हैं। अरे वो का है ना सरहज कि यह रास्ता रोज हमारा आना जाना है, काहे से हमारे पास में ही ऑफिस है, तो हम कहेन भाई देखेन तुहैं कि आवत है तो हम रुक गएन, तोहसे भेंटाए के मारे, बस और कौनो बात नहीं है। वैसे आप आज साड़ी में काहे? आप साड़ी में ही जिम करा जाता है? अरे नहीं नहीं, साड़ी में नहीं जिम करते हैं। वो क्या है ना कि मेरे हस्बैंड जो है, वो जानते हैं कि कितने देहाती भुच्चड़ी हैं, तो इसी वजह से वो आज मुझे ना जबरदस्ती साड़ी पहनवाए हैं, झगड़ा बवाल करके। मुझे तो ये बिल्कुल नहीं पसंद है, मैं वही जिम वाला कपड़ा पहनती थी, लेकिन आज वो बहुत ज़्यादा परेशान कर डाले थे, इसीलिए मुझे मजबूरन साड़ी पहनना पड़ा। मैं स्कूटी में वो जिम वाला कपड़ा लेकर गई थी, वहाँ पर बदल कर और मैं जिम करके फिर साड़ी पहन के फिर चली आई, क्योंकि यहाँ गांव के लोग बातें बनाते हैं ना, उनको पसंद नहीं है, इसी वजह से आज मुझे मजबूरन साड़ी पहनना पड़ा। क्या करूँ? अच्छा, सार बहू के इतना गंदा सोच है, सही में निहायत देहाती हैं। अगर हमार बीबी होती यह जगह पे ना, तो हम जिमे वाले कपड़ा में भेजते हैं, साड़ी वाड़ी ना पहनौते हैं, केहू के कहे पे ना जाते हैं। वैसे भी नीचे से ऊपर तक इतनी सुंदर है तू, केकर नजर ना आई पड़ी आखिर? सुंदर चीज पे, हर चीज पे नजर पड़ी, चाहे वो साड़ी पहिरे रहा, चाहे जिम के कपड़ा पहिरे रहा। वैसे सरहज आप बहुत सुंदर है, बहुत सुंदर है, सही में माने के पड़ी। Thank you नंदोई जी। वैसे आप हमें नंदोई ना कहा करो। क्यों, नंदोई हो तो नंदोई ना कहूँ तो क्या कहूँ और, हाँ? का है ना कि हमार और तहार जौन एज है तो सेम सेम है, तो इसी वजह से हमको अच्छा नहीं लगता आप नंदोई बोलती है। हमको ना मेरा नाम लेकर बुलाया करो, मेरा नाम है बनवारी, तो आप मुझे बनवारी कहकर बुला सकती हैं, हमें अच्छा लगेगा। अरे ऐसे थोड़ी होता है, आप हमारे नंदोई हैं, नंदोई को नंदोई नहीं कहेंगे, नाम लेकर बुलाएंगे तो थोड़ी अच्छा लगेगा, सुनने वाले को गलत लगेगा, कहेंगे ये देखो नंदोई को नाम लेकर बुलाती हैं, तो नंदोई को नंदोई नहीं बोलेंगे तो और क्या बोलेंगे? जेका जौन बोले के बोले दो, लोगों का काम है बोलना। बस हम यह चाहित है कि आप हमें नंदोई ना कहा जाए, बनवारी कहा जाए, बनवारी बस। ठीक है, ठीक है बनवारी जी, जिसमें आप खुश रहें। अच्छा मैं चलती हूँ। अरे रुकिए थोड़ा, हम आपके लिए कुछ गिफ्ट लेके आए हैं। ओ my God, मेरे नंदोई कितना धनी है। ये मेरी नंद कितने धनी के घर पड़ गई है बताओ। रेंज रोवर से ऑफिस जाते हैं और इतने अमीर हैं कि क्या बताएं, मेरे लिए गिफ्ट लेके आए हैं। बताओ, मैं इनकी हूँ कौन? कोई नहीं, तब भी मेरे लिए गिफ्ट लेकर आए हैं। कितने अमीर हैं। एक मेरी शादी देखो, दलिदरे घर हो गई है। हाँ, देहाती भुच्चड़ी के घर हो गई है, जो कुछ भी नहीं आंटता। मेरा सारा सपना, सारा, कह तो रही हूँ, सारी ख्वाहिशें सब चूर मूर है। इतने सारे सपने सजाए थे, सब बेकार है। एक देहाती पति पाके ना मेरी जिंदगी खराब है। मेरी नंद को देखो, कितने अमीर के यहाँ चली गई है और कितने अच्छे नंदोई हैं, कितना प्यार करते होंगे। ओ my God, और गाड़ी देखो कितना आलीशान। सच में बहुत अच्छा जिंदगी पा गई मेरी नंद। नौकरानी बना के रखी थी, यहाँ से गई वहाँ महारानी बन गई। बताओ ले हाल, किस्मत फूटी तो हमारी थी और हम अपने आप को बहुत टाटा बिरला समझ रहे थे, लेकिन हमारी जिंदगी कहता है नरक से भी बदतर है। भाई लिए जाए, हम आपके लिए एक छोटा सा गिफ्ट लेके आए हैं। ओ my God, कितना ऑसम है, कितना सुंदर है। ये छोटा सा गिफ्ट है, ये आप मेरे लिए लाए हैं, हाँ? और किसके लिए लाए हैं? आप ही के लिए लेके आए हैं। देखिए, अच्छा है, आपके ऊपर बहुत सुंदर लगेगा, हमें जहाँ तक लगता है। अरे, ये तो बहुत महंगा होगा, बहुत एक्सपेंसिव होगा। ओ my God, ये मैं कैसे ले सकती हूँ? जैसे आप हमार दिल ले लियो, वैसे ले लियो ये गिफ्ट। क्या? हाँ, हमें आपसे एक्के नजर में प्यार होइ गए। हम कब आपसे प्यार कर बैठे, हमें खुदे नाहीं पता है। सच में हम आपसे बहुत प्यार करी थे, बहुत प्यार। हम आपके नंद से बिल्कुल प्यार मोहब्बत नाहीं करती हूँ। हमें बिल्कुल नाहीं पसंद है जितना आप हमें पसंद हो। आप हमरे दिल के भाई गई हो। अगर आप हमरे साथे रहबो तो हम आपके बहुत खुश रखब, बहुत खुश। ये जानो कि रानी बनाई के रखब, काहे कि दिल दिमाग और तन मन में सब में छाई गई हो। इसे हम आपके लिए गिफ्ट लेके आई, छोटा सा तोहफा, और स्वीकार करो। और हमारा और आपके रिश्ता हम चाहित कि चलते रहे और आगे बढ़ते रहे। आप हमें, अब हम आगे का बोली? आप हमारे साथ ही फ्लर्ट कर रहे हैं क्या? नहीं, फ्लर्ट नहीं कर रहे हैं, हम आपको प्यार करते हैं, हम आपको दिल से मानते हैं, हम आपको अपना बनाना चाहते हैं। क्या आप भी मेरी बनना चाहोगी? हाँ? अगर इनके साथ रहूंगी ना तो कह तो रही मेरे सारे सपने पूरा हो जाएंगे, मेरी तो जिंदगी बन जाएगी, मेरी किस्मत खुल जाएगी। इतना धनी है, इतने अमीर हैं कि कह तो रहे हैं कि हमारे सारे शौक, सारे सपने पूरे हो जाएंगे। इतना अच्छा ऑफर मिल रहा है तो मैं इस ऑफर को तो ठुकरा नहीं सकती हूँ भाई। हाँ, ये देखो मेरे देहाती पति आज मुझे साड़ी पहना दी है, कल को घर से निकलने नहीं देंगे। मेरी तो जिंदगी तबाह थी, लेकिन अब और नहीं, अपनी जिंदगी और तबाह नहीं करूँगी मैं। मैं इनको अपना बनाऊँगी और मैं इनकी बनूँगी और अपने सारे सपने और सारे शौक पूरा करूँगी। ए जी, आप हमें इतना ही पसंद करते हो तो हमें ये तोहफा मंजूर है और आप भी। सच में आप बहुत अच्छे हैं, इतना प्यार करने वाला मर्द मैंने कभी देखा नहीं। आप हमसे इतना प्यार करते हैं, सच में आपसे ज्यादा कभी मेरे पति नहीं मुझसे प्यार करे होंगे जितना आप मुझे प्यार करते हो। एक ही नजर में जो प्यार हो ना, वही तो सच्चा प्यार है। में आप जानती नहीं है कि हम कितना खुश हैं, हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। मैं ये तोहफा रख लूं? हाँ, रख लो। अभी तो तोहफा रखते रखते आप थक जाएंगी, लेकिन तोहफा खत्म नहीं होगा। ये तो अभी बहुत छोटा सा तोहफा है। अभी देखो आगे आगे मैं तुमको क्या क्या देता हूँ। Thank you जी। हेलो जी टिफिन। अम्मा, चलित बाटे ऑफिस, लेट होत है अम्मा। अरे बाबू, नया नया बियाह भा है, तनी कहियो छुट्टी ले लियो, ले जा अपने मेहरारू के घुमाए टहराए लियो, पिक्चर उच्चर देखाए लाओ, हैं? वो शौक अरमान हुए कि नाहीं अरमान हुए कौनो चीज? जब से आही ना लगे बैठा था, ना उठा था, ना बोला था, ना बतुआ था, जा तनी दोनों जने अकेले में कुछ समय बिताया भैया, छुट्टी ले लियो ऑफिसिया से, हैं? इनके मटकनों के साथे हम जाए के अपन बेइज्जती थोड़ी कराई, भैंसियों के लेके हम घुमाए टहराए जाब, ऐसन तो कतई नहीं हो सकत है। हम तो अपने सेनोरिटा जानम डार्लिंग के साथे घूमब। इतनी फैंसी, इतनी फैंसी जानेमन मिली बा हमें कि का बताई। हमार सरहज हमार जानेमन बन गई हैं, वही साथे घूमब टहरब, वही साथे जिंदगी बिताइब। मौका है ना, ले तो जाबे करते हैं, लेकिन का है कि ऑफिस में इतना काम है कि बॉस छुट्टी ही नहीं देता है। तो यही से अम्मा कुछ दिन बादे छुट्टी मिली, तब वही लागे अपन जाबे घुमाए टहराए, ठीक है? ठीक है बेटा, लेकिन ध्यान दिया हमार बात, जल्द से जल्द छुट्टी लिया, ले जा घुमाए टहरा लेके आओ। एक दरिया मनी कचाए जात है, ऊपर से वो का बियाह शादी भा, कुछ अरमान है, ले जा घुमाए टहराए के चाही कि नहीं? ले लिया छुट्टी हाली से, ठीक है? ठीक है, ठीक है अम्मा, हम जल्दी छुट्टी ले लिया बाय। जी शर्माए गए का? नाई नंद रानी, शर्मानी नाई है। ला अम्मा, उठो, हम बहनी के जुआ ढूंढ दीत है। ठीक है दुलहिन, लगाइन चश्मा, देख लीत है, देखाई जाता है हमें। हम ढूंढ लियब, जा थोड़ा तू आराम कर लिया। और बेटवा से कह दिया, कुछ दिन में ले जाए तुम्हें घुमाए टहराए ले छुट्टी लेके। अरे ठीक है अम्मा, कौनो बात ना है, उन्हों काम होई, जब काम से फुर्सत पइहैं तो लेके जरूरे जइहैं। हाँ, हमें कौनो उ नाई है। अम्मा हो जाओ, आप आराम कर लो, ला बहनी के जुआ खोद दीत है। अरे भौजी, तुहू जैसे लागत केतना हम कियान हयन। नहीं का जुआ खोद दीत है, जुआ खोद। अम्मा कहत ही ना जाओ आराम कर लो, तो जाओ आराम कर लो, ज्यादा कुछ नहीं पड़ा, तिनी मिनी हुई अम्मा ढूंढ दिया, जाओ। दुलहिन जा बिटिया, सही कहत ही, ज्यादा कुछ नहीं है, सब तिनी मिनी जीव बहलाव मारे देखित है, और जा तू आराम कर लो, ठीक है? ठीक बा सासू अम्मा। केतना नीक परिवार पाहन, केतने अच्छे लोग हइन सब, केतने हमरे बारे में सोचत हइन, केतना हमें खुश रखे के चाहत हइन। सही में बहुत अच्छा किस्मत रहा जौन हमें इतना नीक सास ससुर, नंद, इतना नीक पति सब हमें मिला है। बहुत अच्छा है सब, बहुत अच्छा। हाँ, बूढ़ बुजुर्ग सासू अम्मा होई के भी हमें कहत हिन जाओ आराम कर लो, अपना नाई जात हइन। चलो कौनो बात नाई है, ये लोग हमरे बारे में इतना सोचत हिन तो हमहू ये घर के परिवार के लिए अपन जान दे दिया भाई। हमहू ये लोग के बहुत मानब, बहुत बहुत सबके खुश रखब। कहाँ रह गए हैं जी, अभी तक आई नहीं। कितना देर हो गया भाई, ऑफिस से देखाई नहीं परिन। कहाँ रह गए? जानो 11-12 बजत है, कब से इन्हें अगोरित है। कहाँ रह गई, समझ में नहीं आवत है, कुछ फोनवा नहीं उठावत है। हमें तो बड़ा चिंता होत है, और दिला बहुत कहीं तबाही की डरात बाटे। कहाँ, का जानी कहाँ रह गई, अभी तक इतना देर हो गया नहीं आई। दुलहिन, ए दुलहिन, अबे तक बैठी है दुलहिन द्वारा पे? हाँ, अम्मा, अबे तक वो आई नहीं ना, तो उन्हीं का अगोरित है इधर बैठ के। का बा, अम्मा, कुछ चाही तुम्हें? नहीं दुलहिन, हमें कुछ नहीं चाही, लेकिन इतना देर हो गया, अभी तू ही बैठी है, अभी ना खाई ना पीयू। ए दुलहिन, जा तू खाई ले, एक काम कर, अबे आई तो अपन खाई, अपन परस दियो, खाई ले, जा तू खाई पी के आराम से सूताओ। नहीं अम्मा, ऐसे कैसे? पति परमेश्वर हुआ थिन, वो खाबे नहीं करी थिन, पहले अपने खाए के बैठ जाओ, तब तो नहीं ठीक पड़त है। हमरे भूखियो नहीं लागे अम्मा, आए जाए तो सथवे दोनों जने खावा जाए। हाँ। ए दुलहिन, तनी भर सुबेरे खावल हो, तब से कुछ खाई नहीं हो। और अगोरा थे खाए पिए हुए, फोनवा करे रहा, हमें लेट हो जाई। कौदी कैसे बैठ के तू अगोरबो? जा तू खाए पी लियो, निश्चिंत हो जाओ, सूता, अपना आई तब दे दू निकाल के खाई आई। और का जानी खाबो करी कि नहीं खाई, जा तू खाए पी के सोई जाओ। ए अम्मा, आप टेंशन ना लियो, जाओ आराम से सूतो, हम ठीक है, मेरे भूख उख नहीं लागा बे। आ जाइए तो साथे दोनों जने खाई लिया जाई, कौन बात बाटे। वैसे भी आ जाइए तो थोड़ा मोड़ा भूखियो लाग जाई, अबही नहीं भूख लागे सासू अम्मा। आ जाए दो अन्ने तब खाई थे साथ में, ठीक है? जाओ आप आराम से सोई जाओ। पक्का दुलहिन ना भूख नहीं लाग है? नहीं, नहीं अम्मा, सही में नहीं भूख लाग है, लाग हो तो खाए नहीं लिए होतन। जा अम्मा आप सो, हम अब अगोर लेते हैं ना, आ जाथिन तो साथ में खावा जात है। ठीक है दुलहिन, जैसन तू ठीक समझाओ। काव बताई अम्मा से, कैसे काव कही, कुछ समझ में नहीं आवत है। कैसे कही अम्मा से कि उनके बेटवा हमें तनी भर नहीं टाइम दिए थे, ना हमरे साथे सूते, ना बैठे, ना बोले, ना बतुआए, कबो प्यार से दुई टूक बोल के, कबो ना साथे खाना खाए। ऐसे अगोरत अगोरत ऐसे रात हो जाता है। का जानी कब आवत है, लेकिन हम जान ना पाई था। कौन का होइगा? अरे रुपया पैसा तो सब कमात है, प्यार मोहब्बत थोड़ी भूल जात है। अपने परिवार से सब प्यार मोहब्बत कराला। का जानी कौन काम करत है इतना रात रात भर गायब रहत है, 12-12, 1-1 बजे आवत है। हम कैसे कही सासू अम्मा से, हम उन्हें दुखी नाई करे सकित है। अब अच्छा नाई लागत अब सासू अम्मा सुन के दुखी जाइए, न ते हम तकलीफ ना नाई दे चाहित है, न ते कुछ नाई बताइत है। हम अपने भैया से भी नाई कह सकित है, हमारे भैया वैसे दुख में आई, न हम का परेशान करी, का बताई, कैसे कही कि ये हमें तनी भर प्यार मोहब्बत नाई करत है, तनी भर ना हमरे बारे में सोचत है, न साथे बैठे उठे, न बोले बतुआए। तनी भर हमार ध्यान नाई दियत है, तनी भर नाई टाइम दियत है, तनी भर नाई टाइम दियत है। हमार राजा करेजा, तोरे साथे रही थे तो इतना खुश रही थे कि का बताई तोसे। सच में आप हमारे साथ रहते हो, बहुत खुश रहते हो यार। मैं भी तुम्हारे साथ रहती हूँ तो बहुत ज्यादा खुश रहती हूँ। और तेज ले चलो, और तेज। डार्लिंग, हमार राजा, ये हमार sweetheart, I love you, I love you sweetheart, I love you. Love you too. अरे बाप रे बाप, ई का हम देखी था, ई तो भैया हुए, ई केकरे साथ है? अरे मोरे मैया हो, पछवा तो हम देख ना पाएन केकर चेहरा रहा, लेकिन ई भैया के साथ है कौन मेहरारू घूमत थी? भैया तो ऑफिस गए रहे ना, तो ई कैसे हमरे भौजी से बतावे के परी कि अंदर अंदर का हुअत है। ई कौन मेहरारू का लइके घूमती भौजाई, जे मेरे घरे बाटी, ते कौन मेहरारू लइके भैया घूमत हइन सरेआम? अरे मोरे मैया हो, आज ना देखे होते तो हमरे सबके आखिर जानो पट्टी बना रहा। चली था तुरंत अम्मा से हम सारा सच्चाई बताई था, चली था। देखा सासू अम्मा सही है, अतने लाल करी कि और लाल कइ दिया ई। नाहीं दुलहिन सही बात है, निकाल लियो, निकाल लियो। अम्मा, ए अम्मा, अम्मा रे। का हो बिटिया, का होइ गए? अम्मा, वो भैया कौनो मेहरारू के लइके हमरे स्कूल वाले रस्ता से सामने से गए हैं। कौनो मेहरारू लइके घूमत हैं भैया अम्मा, कौनो मेहरारू लइके घूमत हैं। का कहत है? भैया तोर कौनो मेहरारू लइके घूमत हैं? भाग बौरैया, दूसर केहू होई, आ तोका लाग होई कि हमार भैया होई। तोर भैया कैसे होई? जब तोर भैया गए बाटे ऑफिस, सुबेरे काम पे चला गा है, तो कैसे कौनो मेहरारू लइके घूमी? हाँ? तोका जरूर कौनो गलतफहमी भई होई। अरे नाहीं अम्मा, हम सच कही था, एकदम नजदीक से देखे हनु, भैया ही रही, कौनो मेहरारू बैठा रही, मेहरारू मुँह तो देखा नहीं, लेकिन भैया मुँह एकदम से देखे हैं। हाँ, ठठात खिखियात जात रही। सही में अम्मा भैया रही, केहू कौनो बहिन अपने भाई नहीं पहचान पाई। सही में अम्मा, हमार विश्वास करो, भैया रही। आओ, मेहररुआ नहीं देखियो मुँह की बहिनी, मेहररुआ कौन हुए? ए भौजी, मेहररुआ नहीं साफ मुँह देखा, लेकिन वो भैया रही। कौनी ओर गा हैं ता, हाँ? बहिनी कौनी ओर गा हैं, जानत हियो? हाँ, हमरे स्कूलवा के पूरब टलवा वही खेतहरिया परिया गई। हाँ, चलो ना, वो विश्वास हो तो चलो देख आवा जाए आखिर उ रहा की है, हाँ? अगर हमरे नजर का धोखा रहा हुए तो वो पानी का पानी और दूध का दूध हो जाए दोनों। चलो, चलो ना हुआ देख आवा जाए। हाँ, अम्मा हो बतिया तो सही कहा थी बहिनी, ना हुआ देख लिया जाए कि आखिर का बात है। ए दुलहिन, तुहू एकरे बाती पे जात है, अगर गलतफहमी भई होई कहू, मार बेटवा टवा ना आए, काहे दे का? हे अम्मा, सासू अम्मा, बहिनी कौनो गलत नाहीं कहत हिन, सच कहत है। आज उ वक्त आइ गा है, तुम्हें सारा सच्चाई बतावे का है। सारा सच्चाई? कौन सच्चाई दुलहिन? अम्मा हो, ई है कि जब से हमार बियाह भा, तब से ना हमरे लगे बैठी, ना सूती, ना प्यार से बोलत है, ना बतुआत है, ना हमरे साथे उठत है, ना बैठत है, ना ही हमरे साथे टाइम बितावत है, तनी भर हमें टाइम नहीं देत है। रात के आवेलिन 12-1 बजे, कब आवेलिन जे हम जानी ना पाइत है अम्मा। अगोरित भले रोज है, लेकिन हमरे साथे सुत्तिन बैठतिन नाहीं अम्मा, हमसे दूर रहालिन, खफा खफा रहालिन, ना बोले ना चले। कौन कौनी मेर के रहालिन, समझ में नाहीं आवत है अम्मा। हमें जान इहे कुल बात है, ई वजह से हमसे फासला बनाइन, दूर दूर रहत है। ये सासू अम्मा, आज चलो, कम से कम जौन हमरे मन में है तौन तो प्रूफ होइ जाई। अगर सच रही तो सच, नहीं झूठ रही तो भगवान करे सब झूठ निकल जाए। लेकिन चलो सासू अम्मा, आज यह समय है दूध का दूध और पानी पानी करे का। नहीं हम जिंदगी भर ऐसा तड़पते रह जाब। हमरा ये कुछ चली दिमाग में कि शायद इनके जिंदगी में केहू और रही नाते ये हमसे दूरी बनाए रहथिन, खफा खफा रहलिन। चलो सासू अम्मा, देखिए जा कि आखिर वो किए हुए। जौने पीछे हमार पति इतना पराइन, जौने नाते अपने पत्नी का ध्यान नहीं देतिन, अपने परिवार पे ध्यान नहीं देतिन। चलो सासू अम्मा, चलो। ए दुलहिन, तक पहले काहे नहीं हमें कुल बतायू? तू हमें बतावत हयू, हमार बेटवा ई मेर बाटे, उछिन गाड़ा दहिजरा पुतवा। हाँ, अगर ऐसन कुल बात है, तो हो सकत है जौन हमार बिटिया कहत हो, तौन सही हुए। चलो दुलहिन, चलो देखा जाए कि आखिर उ के हुए। कौन भतार काटी पुतवा काटी हमरे बेटवा के डोरा डाले ही, हमरे बेटवा के अपने बस में किया है, ई जौन अपने परिवार और अपने पत्नी पे ध्यान नहीं दिया था। चलो देखा जाए। हमारे जाने मन, हमारे जाने जिगर, कही तबाही इतनी सुन्नर ही मना कहला तुम्हें चुम्मते रही, कलेजे में भर लिया तब का लिया तुम्हें। आहा, सही में तू मक्खन मलाई हो, मक्खन मलाई, मन कहला खाते रही, खाते रही, मन न भराए। बहुत यस लड़की जिंदगी में देखे, लेकिन तोहरे तरे तरे दो लड़कन के महतारी हूँ, लेकिन लागत नहीं है कि तू तोहरे लड़के हुए हैं, जैसे लागल 16 साल का जवान लवंडी, इतनी सुंदर है, इतनी खूबसूरत है। आहा, सही में तुम्हें पाई के इतना खुश आई ना, इतना खुश आई कि का बताई तुम्हें। ए राजा जी, तू का हम पाए के बहुत खुश आई। हम अपने पति से बिल्कुल खुश नाय रहन, उ छिन्नगाड़ा से तनी भर नाय खुश रहन। उ का है ना, मार पति ठहरा देहाती, और कहा है देहाती के साथे, भुच्चड़ी साथे गुजारा नाय लागत। इसे सही में जब से तुम्हें हम पाए ही तब से हम बहुत खुश है, बहुत खुश है। वैसे भी मेरा सारा अरमान भी पूरा होता, मेरा सारी ख्वाहिशें। जब से आप आए हो मेरी जिंदगी में तब से कह तो रही मेरी जिंदगी बन गई है। हाँ, मेर मेर का कपड़ा पहनती हूँ, घूमती टहलती हूँ, अच्छे अच्छे खाना खिलाते हो, डिनर कराते हो और फिल्म दिखाते हो। ये सब देहाती भुचड़ी पति के साथ तो बिल्कुल मुमकिन नहीं था। पता नहीं कैसे मैं इनके साथ जिंदगी जी रही थी, मैं यही नहीं समझ पा रही हूँ। मेरी सारी लाइफ ही खराब थी, लेकिन जब से आप हमारी जिंदगी में आए तब से हमारी जिंदगी बन गई है और आप भी हमारी जिंदगी बन गए हो। देखा अम्मा, देखा, हम झूठ नहीं बोलत रहन, हम सच कहत रहन कि भैया के साथे मोटरसाइकिल चलावत लइके गए हैं, पीछे बैठाए रहे, देखो, पीछे बैठा दूर के छोड़े, देखो, अपने गोदी में बैठाए भैया, देखो, कौनो मेहरारू है अम्मा, देख लियन, झूठ नाहीं बोलत रहन, तो लागत रहा हम झूठ बोली था, हम देख नाहीं पाएन, देखो, इतना भी हम आन्हर नाहीं रहन, जो अपने भाई ना पहचान पाई। देखो, देखो का गुल खिलावत है, देखो कौन, कैसे आए के खेते में रंग रलिया मनावत है, छी, जा तोरे भाई के जय हो, ऐसन भाई भगवान केउ के ना दिए, भौजाई होते हुए दूसरे के साथे छिछोरापन करत ही आए के, ई कवन मेहरारू हुए, आखिर नाहीं जान पाई था। हाँ बहिनी, ई कौन मेहरारू है, केकरे साथे आखिर यहाँ आए के गोदी में बैठाए के रोमांस करत हईन, आ? हिरिया मारे माया उच्छिन्न गाड़ू तही जुरु पोता नहीं का, ई कुल दिन देखावे से पहिले हम मर काहे नाहीं गएन? अरे हम नाहीं जाने रहन हमार बेटवा ई मेर निकरी जाई। छिछोरापन करी, बताओ ये हाल। आपन मेहरारू रहा कीन, दूसरे मेहरारू साथे आके लाही खेते में रंगरलिया मनावत हिन, प्यार मोहब्बत करत हिन, चुम्मा चाटी करत आइन। कही तो बात है कि हम ऐसन बेटवा का जन्म दई के पछताई तो, ना आज हम छोड़ब नाहीं, छोड़ब नाहीं हमरे पतोह का जौन दिल देखावत है ना, आज हम छोड़ब नाहीं, नाहीं। रुक जा, रुक जा अम्मा, कहा नाहीं है, जेकर खुशी जेकर में है, वो खुशी वका दई देक चाही। अगर इनके खुशी है नहीं में है, तो अम्मा, हमें कुछ संतोख है ना अम्मा, कुछ कहा, बस हम ई मेहरारू के चेहरा देखे चाही थे कि आखिर ई हुए क्या, जौन हमरे जिंदगी में आके दखल अंदाजी कई दीस, हमार जिंदगी बर्बाद कई दीस, हमरे मर्दे के छीन लीस, आखिर ई हुए क्या? हम वो खुश नसीब के चेहरा देखे चाही थे कि हमारी जिंदगी आए के बर्बाद कई दीस, हमें बदनसीब बनाए दीस, बदनसीब जौन हम अपने पति का सुख न पायन, पतिव्रता स्त्री, पतिव्रता नारी न बन पायन, पत्नी धर्म निभावत निभावत आज ई मोड़ पे पहुंचन के। ये देखी तो हमार पति दूसरे मेहरारू का लइके गोद में। अम्मा, हुआ का चेहरा देखे चाही तो चेहरा। जा दुलहिन, चेहरा तो देखाई, लेकिन उ चेहरा तो हमहू देखे चाही थे, जौन आई के हमरे बेटवा पतोहू के जिंदगी में आग लगाई दिहिस, और न तो हम छोड़ब ना। अति तो छप्पड़ बेशरम बेहया, ए रंडिया, कवन हो रे तै? कवन हो हमरे बेटवा गोदी में बैठी है रे? शर्म लिहाज कुछ छोड़ छाड़ के, कवन हो रे? Oh my God! भौजी? ए, ए तो दुलहिनिया तोर भौजैया हुआ ये? तोर भौजैया? ए भौजी, ई कुल करत तुहे तनी बस शरम नाहीं आए? हाँ? हम तो जानी दूसर कौनो मेहरारू हमरे माथे डोरा डाले ही। ई तू ही हो? तू ही हो भौजी? हमरे तो विश्वास नाहीं परत है। हमरे जिंदगी में आग लगावे वाली दूसर केउ नाहीं, हमार अपन भौजैया हुए। हाँ? आई कुल करत तनी बस शरम नाहीं लाग भौजी? मारे हमार जिंदगी बर्बाद कई दियो। आ? हमरे पति का अपनाई लिए तू, हमरे पति ही मिला रही तू है। ई कुल करे का, छी। हमें सही में आज तो कही तो बाए कि अपने भैया के ऊपर बहुत तरस आवत है। बहुत सोचे रहन कि चलो भाई फैंसी है, लेकिन इतनी हद तक तू गिर जाबू, नाहीं जानत रहन। आज हमरे भैया के ऊपर का बीतत हुई, का बीतत हुई हमरे भैया के ऊपर। हमार तो जिंदगी खराब है करियो, ऊपर से हमरे भैया के भी जिंदगी खराब कर दी, साथे दू ठो लड़कन के भी जिंदगी खराब कर दी। आज हमरे मर्द के गोदी में ई कुल करत है, तो शर्म नाहीं लाग भौजी, तनी बा तोरे शर्म नाहीं लाग? अरे बहिनी, एकरे शर्म नाहीं लागत है, नाहीं लागत है एकरे शर्म। ई हमार तो जिंदगी खराब है करिस, साथ में तोरो ही जिंदगी खराब कर दिस। समझा, तो आज हम छोड़ब ना। भैया, भैया, भैया। ना बहिनी, अभी तोर भाई जिंदा है, जिंदा है। हम आपन जिंदगी खराब होत देख सकी थे, लेकिन अपने बहिन का जिंदगी बिल्कुल नहीं खराब हो सकी था। आज इन्हें ऐसा सबक सिखाइब, ऐसा सबक सिखाइब ना, कही तो भाई कि फिर केहू जिंदगी खराब करे के बारे में सोचिहैं तक नहीं। हाँ, का करत हू तू यहाँ आइके? का करत हू? दू ठो लड़कन बच्चन हम देखी, तू बहाना मार मार यहर वहर निकरो, और तू आइके अपने नंदोई के साथे रंगरलिया मनावत हू लाही खेते में। तोरा शरम लिहाज कुल नाई बाटे, वो धोए धाए के पी गई हू, हाँ? ए जी, हम यहाँ कुछ नहीं करे आ रही, तो समझे कोशिश करो। हाँ, हाँ, हमार बात मानो। हाँ, हम यहाँ कुछ नहीं करने आई थी। हाँ, हमको माफ कर दो। जिंदगी में बहुत गलत काम करियो, हमरे बहिन के बहुत सतायो, हमें बहुत सतायो, लड़कन के बहुत सतायो, कुल माफ रहा, लेकिन जब हमरे बहिन के जिंदगी खराब करियो ना, वो हमरे जीजा के गोदी में आज तुम्हें देखी था ना, तो काम काहे आज कही तो भाई कि अब हम तोहरे हालत पे तुम्हें छोड़ दी था, ना मारब ना गरियाई, बस हमरे जिंदगी से तू आउट हो जाओ, जहाँ मर्जी जहाँ जाओ, हमार दू ठो लड़का हमें दे दो और हमार जिंदगी बख्श दियो, हमरे घर परिवार से छोड़ कर हमेशा दिन दुनिया में चाहे जहाँ तू बह भी लाई जाओ, लेकिन अब तुम्हें हम अपने घर में ना रखब, ना तुम्हें अपने जिंदगी में एंट्री दियब। अब तू हमेशा हमेशा के लिए आजाद हो, तू निकल जाओ हमरे घर से, हमरे जिंदगी से निकल जाओ। ए जी, ऐसा मत करिए, ऐसा मत करिए हमारे साथ। नहीं, अपनी जिंदगी से मत निकालिए हमें। ए जी, अच्छा है ना, अपने जिंदगी से, अपने घर परिवार से तुहें निकालत ठीक है ना, हम हैं, हम तुहें राख लेब, तोसे शादी करब, तुहें अपने घर के मलकिन पुरखिन बनाइब, हमरे धन दौलत का रानी बनबो, और तुहें हम बहुत खुश रखब। निकल जा उनके जिंदगी से, निकल जा। चलो हम तुम दोनों जने बियाह कर लिया जाए। You just shut up! ए जी, हमें माफ कर दिया जाए। वो का है ना कि हमसे बहुत बड़ी भूल हो गई है। मैं अपने बच्चों से, आपसे दूर नहीं रह पाऊंगी। मैं सिर्फ पैसे के चक्कर में और ये गिफ्ट शिफ्ट और सब अमीरी गरीबी के भेदभाव में आ गई थी। आज हमें अपने गलती को रियलाइज हो रहा है। मैंने आप लोगों के साथ बहुत गलत किया, साथ में अपने दोनों बच्चों के साथ बहुत गलत किया है। मैं अपने बच्चों के बिना, आपके बिना नहीं रह सकती। मैंने जो किया है, भगवान उसकी माफी तो नहीं देंगे, मुझे पता है, लेकिन आप लोग हमें माफ कर दीजिए। हमसे बहुत बड़ी गलती हो गई है। मैं आपके लोगों के बिना नहीं रह पाऊंगी। तो का रानी बनाई बा दहिजरो पूत छिन्न गाड़ू? हम तुहें अपने धन दौलत हर एक चीज से बेदखल कर दी था। सारा धन दौलत हम अपने बिटिया और पतोहू के नामे कर दी था। तोहरे नामे हम एक तिनका, एक कौड़ी, एक फूटी कौड़ी ना दियब। ए अम्मा, ई का कहत हो? सही कही था। जब ते हमरे सुख दुख के ना, हमरे पतोहू के ना, हमरे बिटिया के ना, हमरे परिवार का ना है, तो ते केकर हुआ बे? काहे ना ते तोका अपन धन दौलत देई? एक फूटी कौड़ी ना दिया तुहें, एक फूटी कौड़ी उड़ावे कती। हाँ, दहिजरू पूते छिन्न गाड़ू, हमरे पतोहू की हिम्मत कैसे बा तुहें रवावे का? अतना दुख दिए का? बेचारी अंदर अंदर अतना दुख सहते चली गए और चू तक नाई कसी। हमें सबके दुख तकलीफ ना दिए के नाते वो कुछ नहीं बताइस। अतना तू ओकर ऊपर अत्याचार करते का? तुहें तो छिन्न गाड़ू हम सब चीज से बेदखल कर दिया। अरे अम्मा, ऐसा ना करो। आज से हम बहुत मानब मोहब्बत। हम अपने पत्नी के सलाखों पर बैठा के रखब। सबका हम बात मानब, अच्छे से प्यार मोहब्बत से अपने परिवार में रहब। अम्मा, बेदखल ना करो, हम कहाँ जाब? हम कहाँ जाब? अम्मा, हम दर दर के ठोकर खाब रे दादा हो। हे भागा हो किनारे हो, हम अपने पत्नी से माफी मांगे दिया हो। धन धर्म रही तो सब रही, ना केहू नहीं रही। हटाओ, हटाओ, आगे से हटाओ। या हमारे धर्म पत्नी, हमें माफ कर दो, हम तोहरे साथे बहुत गलत किए हैं, बहुत गलत। आज हम अपने गलती का एहसास होइगा। अब तो हम कबो, कबो हम तुम्हें उदास ना करब, कबो दुख ना पहुँचाइब, हमेशा तुम्हें खुश रखब, खुश। हम तुम्हें प्यार मोहब्बत से रखब। तोहर एक अच्छा पति बन के देखाइब, एक बार हमें मौका दे दो ना, हमार मतारी में धन दौलत से बेदखल कर दे। बहुत आग जुएतन, बहुत आग मूतन। अब बस हम जौन करेन, जौन करेन, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दिया, माफ कर दिया। कहे जी, आप माफी ना मांगो, जब आपका अपनी गलती का एहसास होइगा तो हमें ये खुशी बात है। आप अपन परिवार चीन्हो, हमरे सबके मानो जानो, बस और का चाही। अगर हमरे भौजी के दर दूसर केहू होते तो हम खुशी खुशी उनके साथे तुम्हें तोहर जिंदगी उन्हीं साथे उन्हीं खात में डाल देते हैं, लेकिन उनके दर हमार भौजाई, उनके दो ठो बच्चे, अपने हमार भौजाई के अपने गलती का एहसास होइगा। हाँ, तो हमें तुम्हें माफ करे भी हमार उचित बाटे, काहे से कि हम ऐसे थोड़ी तोहर साथ छोड़ सकित है। सात फेरा लिए हम, सात जन्म के कसम खाई, तो ऐसे थोड़ी तोहर साथ छोड़ दिया बा। हम पूरा परिवार के लेके चले वाली मइकी हुई, तोड़े वाली मइकी नाई हुई। हम तोहरे सबसे बहुत प्यार करीत है और ये गलती का तोहर 100 गलती हम माफ कर सकित है। उठो जी, चलो, चलो अपने घरे चलो। सही में हमार मलकिन तो बहुत अच्छी है। कही तब कि शकल सूरत नाई, सीरत देखे के चाही, मन देखे के चाही। शकल सूरत तो वक्त के साथ ढल जाता है, लेकिन सीरत और मन हमेशा सुंदर रहत है। हाँ, तोहार बहुत सुंदर है, सच में बहुत खुशनसीब है जौन तुहें पाई। बहुत अच्छी हो मलकिन, तू बहुत अच्छी है। ए नंद रानी, नंद रानी, कहो ना अपने भैया से कि हमें माफ कर दे, एक बार चांस दे दे। जैसे ये रखिए, जैसे कहिए, जैसे रहब, खूब प्यार मोहब्बत से अपने परिवार में रहब, कबो कहू के ऊपर हम गलत नजर न डालब, हमेशा अपने परिवार में खुश रहब। कह दो ना, हम अपने गलती के एहसास होइगा, अब हम इन्हीं के तौर तरीका से रहब, जैसे कहिए जैसे रहब। कह दो ना, हमें माफ कर दिया। ए भैया, का नाई है, सुबह का भूला अगर शाम का वापस आ जाए तो का भूला भूला नहीं कहा जाता है। चलो भौजी अपने जिंदगी बहुत गलती करी, लेकिन आज उन्हें अपने गलती का एहसास होइ गया। भैया तो माफ कर दियो, माफ कर दियो। भौजी के बारे में नहीं सोच के कम से कम अपने दू ठो झिनवार झिनवार लड़कन के बारे में तो सोच के माफ कर दियो। हमहू नहीं रहन और भाभियो नहीं रही है, चली गई हैं, तो वो बच्चन के का हुई? अकेले तू का का करबो, कैसे संभारबो बच्चन के? माफ कर दियो ना, बच्चन के महतारी के जरूरत है और भौजी के आपके जरूरत है। माफ कर दियो, माफ कर दियो भैया, माफ कर दियो। ठीक है, तो ई दिमाग में ले लियो, ई आखिरी माफी हुआ, एकरे बाद में हम जिंदगी माफ ना करब। सीधे तुम्हें हाथ पकड़ के अपने घर से, अपने जिंदगी से निकाल दिया। जो तो फिर से गलती करियो ना, तो हमसे बुरा केहू होई नहीं। चलो, चलो अपने घरे चलो, दू ठो लड़के तुम्हें अगोरत हैं, अभी कुल गलती आइंदा हुआ ना, बताई गई था। ठीक है जी, कबो नहीं, कबो नहीं सनम से गलती हुई, कबो नहीं। चली था हम, खुश रहा अपने जिंदगी में, ठीक है? ठीक है भैया।